अरे चिपोकन। का हो? कैसे तू बहुत परेशान दिखाता है, एकदम रोवत होवत है। अरे का बताई भाई, एक तो आज पानी रात गिरा, और दूसरे नींद लग गई भाई, सोई गए। हाँ। तवन हमरे मलकिनिया आए, खटिया धइ के उलट देहेस। अरे राम रे। उलट देहेस, दुइ एक हाथ मारे भाई, वही चला जाता है, वो हरिया साउतो। देखा, केहू के बताइत नाहीं, हम तोहे एक बात बतावत ही। मेहरारू और हेलमेट हमेशा कपारे पर रखे चाहे। जब कपारे रखबा, मेहरारू एकदम सही रहे। ठीक बा? जा मौज कर। चला है, पहुँच गया। अरे बाबू। डॉक्टर साहब, नमस्ते। बहुत नमस्कार, तबीयत खराब बा भाई। अब बैठे। अरे डॉक्टर साहब, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। बैठे। अरे मोरी माई रे। क्या समस्या है? डॉक्टर साहब, ई मुड़वा सबेरवा से एकदम घुमाए बा बहुत कस के, एकदम कपरवा फटा जात बाटे, सांस न ले पावत ही, जैसे मुड़वा कानी का चढ़ा जात बाटे, एकदम बहुत परेशान होत ही। और एक समस्या और बा, देखें आप, चेक करें थोड़ा, का दिक्कत बा हमका, समझे में ना आवत है। सबेरे से न कुछ खवात बा, न पियात बाटे, ओकरे बावजूद परेशानी बा। तुम्हारे पेट में तो गैस बना हुआ है। गैस बना बा साहब? अच्छा, तबे त हमार ससिया एकदम ऊपरा निचवा होत बा, एकदम पेटवा फूला आवत बाटे सबेरवा से। क्या खाते हो? ये साहब जोन्हरी की रोटी खाए रहे रात के। अरे राम, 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 राम। चलो ठीक है, और कोई समस्या? साहब, एक समस्या और बा। का, बोलो। जब हम पादी थे तो इतना जोर गन्नात है, एकदम दिमगवा खराब हो जात हमार, हम खुद वहीं से उठ के भाग जाई थे। ये महकने वाली चीज है? मूर्ख आदमी कहीं के। चलो, दवा देता हूँ। और क्या? और सब बढ़िया बा। आज लड़की एक देखे बढ़िया रहे, लेकिन अबे देर करता है। आई है, जानता बारिश बूनी के मौसम है, थोड़ा बहुत करियर लेट फास्ट हो, जेकर गाड़ी घोड़ा है। एक बात सुन, वहीं जाए के बाद जौन पूछिहैं, साफ साफ रह के पोज बनाए के बतलाए लिहे। अरे जब हम कहब त वो नाटकबाजी जिन किहे। ठीक भैया, ठीक। जौने एको बियाह के, जौन दोष गड़बड़ाई ने, और बहुत बढ़िया लड़की देखे तोहे बदे। ठीक ना? ठीक, ठीक। हाँ। तोहन हम कहबे करे बोले। अरे प्रणाम। जय जय भाई, जय भाई। और का हाल बा? और ठीक बा, ठीक, ठीक, खुश रह, खुश रह। बस आगे जिन रह गोल। और? और ठीक, बड़ा लेट कर दिया यार, कब लेट होइगी पंडित जी, का कही जात है, बारिश जनते ही है, रात भर है, यही गड़िए बगिए माप वाले फंस गई, यही खड़ी कई चला आए हैं। और का हाल बा? हाल चाल सब ठीक ठाक बा। मतलब इंतजार केहेन मजे के देर तक हमारा। हाँ, हाँ, कब्बे की चचक बुला रहे बैठे रहे। हाँ, हाँ, हम जानत रहे भाई, लेट होत रहा। इनसे कहे, दरअसल ये सवेरे मजे काम कइ लेथिन आपन ऑफिस ऑफिस वाला। अच्छा। कुछ लैपटॉप कुछ करत रहेन तो कुछ मैनेज वैनेज केहेन तो ओकर बाद जल्दी तब वो निकलत गए हमसे। तो का करत है ने? अब यही बताई हैं, आप बहुत लंबा काम इनकर बाटे, ये बताई दें तो आप जानू जाब, हमें मतलब बहुत ना रहत, हमार घर दुआर चले, पैसा खर्चा हमें दें, बस और काम। बड़ा भाई ये सारी व्यवस्था दें। नहीं, नहीं, ठीक, ठीक। बाकी का करत है ना, आप पूछ ले, खुदे बताई हैं। तो बच्चा, ई का करत है? चचा, हमार नंबर 2 काम बा है। गांजा, दारू, शराब, एकर तस्करी कई लेत है। और जौन उस रहत है मोटा मोटा काम, नंबर 2 वाला, उ सब निपटाई देत है। तो जानू ना पावत। और पुरान पुरान ट्रेन रहत के बेचत रहत है, कतौ भी बेचात रहत, चोरी के माल ज्यादा खरीद लेत है और खरीद के अपन सप्लाई कर देत है। मोटर मोटर जेकर पाए, भैंस गोरू जौने मिलत है, कुल अपन हम तरे तरे काम निपटाई देत। चोरी के काम करत का? पाए जाइत है, लहाई देत कतो कतो। अच्छा, अच्छा। तो कहत रहे चचा, तब आप का करत हैं? बताई, हम पुलिस कमिश्नर है। लफत बनाए रे। अरे बचइए, तोर बियाह करावे बदे लेके आए रहे। तो वहीं कहा कि रची संभरा रहत, हम संभर की बात की। ससुर, आप हम खुदे जान ले कि तू कौन कौन काम करत है। तो हमें का पता कि वो पुलिस कमिश्नर है, हमें नहीं जानता है। पता रहा, अपनों की तो दुल्हन है। लिए सारे। अरे, आपने गलती। ठीक बाबा। ठीक, कहाँ जवाई बा? हे भैया। का हो? कहत रहे, आज बड़ा परम खुशी की बात है। का भे यार? चंद्रयान 3, हाँ, हाँ। चंद्रमा पास पहुँच गए। वाह, वाह, तो बड़ी खुशी वाली बात बे यार। हाँ। आज पहुँच गए? हाँ, हाँ, पहुँच गए। अच्छा, तब तो पांड़े। तब तो सब चलाई हुए, वहीं बड़ा आनंद रहे। हाँ, सब चंद्रमा पर रहि जाए। हाँ, जितने मानव हैं, तब तो राजू सब चंद्रमा पर रहे लगे। अरे, बड़ा खुशी की बात हुई। हाँ, बड़ा आनंद ई बतावा। हाँ। खुशी के बात तो बा है। हाँ। सब वहाँ जाए के रहे लगी। हाँ। लेकिन जौन यही लोग करवा चौथ इदिया मनावत हैं, हाँ। कैसे मनावत हैं? ए, बबुआ, कतक बम्बई, दिल्ली, कलकत्ता चलाता, ऊपर चंद्रमा से नीचे न आ जाए। जैसे हमसे घर है, वही चलावा कर, त्योहार मना के फिर चल देवा करब। हाँ, ई बात सही है। हाँ। ई बात तोहार राइट बा, बिल्कुल चलावा जाए। बिल्कुल ऐसे ही मनाए जाए और आनंद दोनों जगह ले जाए। हाँ, ई ठीक है। ओ भैया। ए, तब खूब आनंद हो बरसे।